हो मोरी नावरिया हो कि गंगा मैया। अरे मारइ हिचकोला काहे, आजा मोरी नावरिया हो कि गंगा मैया। एई के लगई दा बेड़वा पारवा हो कि गंगा मैया। एई के लगई दा बेड़ा पारवा हो कि गंगा मैया। आगे सुन भैया। हाँ, सुनाओ। अरे तोहा का चढ़उबई मैया, सुन ला, तोहा का चढ़उबई मैया, नारियर चुनरिया हो कि गंगा मैया। हाँ हो। वाह। अरे तोहा का चढ़उबई नारियर चुनरिया हो कि गंगा मैया। बोझल नैया कई दा वही पारवा हो कि गंगा मैया। बोझल नैया कई दा वही पारवा हो कि गंगा मैया। अरे हमार बाल बच्चा छोड़ के, अरे बुढ़ाई आइल हमार उ सब केउ सुनिला धई के ना, सब केउ सुनिला धई के ना। हमार आई गई बुढ़ाई कुली जमात लैला ना, हमार आई गई बुढ़ाई कुली जमात लैला ना। अब निचकाई गई हो। निचकाई गई यही। हाँ, जानू। कितना बा भैया वो? अरे, ये भाई आधा बाटे, ये मत खाली आधी दूर आई हो। अच्छा, जल्दी जल्दी खेवा पहुँच जाए। आए तो खेवत बाटी, का करी हाक, इतनी चौड़ी नदी बाटे का, उ हटिया के ना रहा, ये समझे या उ छोट के रहे का? हाँ, तो गाय के का खाओ, गावा, जल्दी से पहुँच जाए। अरे जय सिया राम। भैया, दीपक जौनपुरिया यूट्यूब चैनल हमार सभे का है, और ज़्यादा से ज़्यादा आप सब जौन है कि सब्सक्राइब करें, घंटी के बटन दबावें और लाइक कमेंट में जौन कुछ गलती हुई बताइहैं। और देखा है या भैया हमरे एक नंबर आज बहुत मेहनत कई बड़का भैया जान ला, हम सब आज बड़े दूर से आए बाटी हैं जौनपुर सिटी में। इहाँ सड़ेरी गाँव में मोहन भैया हमारे आए हैं साथ में। अब इनका सब चिंता ही है, दो तीन एकदम छाई गई है भैया हमरे। भैया सबसे ये निवेदन बा। अरे वीडियो ना हाँ, तो वीडियो के नाम लेवा करा। तो ले लेते हैं ने। हाँ। परेशान हो। हाँ तो भैया ध्यान दे आप सब, खचाखच एकदम। दीपक जौनपुरिया 62। हाँ, यही है। सब्सक्राइब करें, बेल आइकन दबाएं, लाइक करें भैया, कमेंट करें, शेयर करें, बेल आइकन। बेल आइकन दबावा, घंटी। हमारे साथी भैया दहिनी तरफ मोहन लाल गुप्ता भैया, कुंवर बहादुर यादव, शैलेंद्र कुमार गौतम, बस हो गया। दीपक, मंगला, मंगल और राजू, राजू, बस हो गया। राजू निर्मल हमारे साथी। बहुत बहुत धन्यवाद भैया सबके। अरे बाय बाय। Bye bye. Bye.